Hello students, welcome back. आप लोगन के बहुत बहुत स्वागत है हमरे चैनल अवधी वीप्सा मा। और आप लोग कैसे हैं? मस्त हैं, स्वस्थ हैं? और हम उम्मीद करत हन कि आप लोग जो है अपनी पढ़ाई के तैयारी अच्छे तरीके से कर रहे होइहैं, यानी कि जौन पेपर वाला है बोर्ड के, वह की तैयारी आप लोग भरपूर तरीके से कर रहे होइहैं, खूब मन लगाए के और खूब जो है तरोताजा होइके, एकदम फिट होइके जो है। तो ये दिमाग से जो है आप लोग अभी जो विचार हैं, ठीक है, और भी चीज़न के वह निकाल दे और केवल पढ़ाई पे आप लोगन का फोकस करे के है। केवल जो है परीक्षा के जो तैयारी है वही का आप लोगन का करे के है और वही तैयारी का जो है आप मेंटेन रखे आप लोगन का। तो आज जो है सेट नंबर 6, ठीक, सेट 6 के क्वेश्चन हल हुए और ओमा जो है देखो कुछ एक आध क्वेश्चन डिस्कस करबे और ओमा बतावा जे, लगावा जे कैसे लागे, बहुत ही आसान तरीके से। तो जो है आगे बढ़े से पहले आप लोगन से रिक्वेस्ट है कि चैनल का जरूर सब्सक्राइब करो, लाइक, कमेंट और शेयर करो, हैं। तो चलो भैया वीडियो का स्टार्ट करा जाए और यहाँ से जो है बतावा जाए सवाल। तो सवाल देखो का है कि तीसरे के ग नंबर, ठीक है, तीसरे के ग है कि उस वृत्त की त्रिज्या क्या होगी जिसका क्षेत्रफल 36 पाई वर्ग मीटर है। ठीक, उस वृत्त की त्रिज्या क्या होगी जिसका क्षेत्रफल 36 पाई वर्ग मीटर है, ई बतावे के है। तो यहाँ पे वृत्त की त्रिज्या यानी कि आर का मान निकाले के है। चलो भैया, एकदम बढ़िया तरीके से और बहुत ही सिंपल तरीके से एका हल करा जाए। अच्छा, ये क्वेश्चन जो है आप लोगन का भी मालूम है, हैं? आसान क्वेश्चन है। हल देखो, दिया का है वृत्त का क्षेत्रफल, है ना, वृत्त का क्षेत्रफल। वृत्त का क्षेत्रफल देखो यहाँ पे का है, दिया है, दिया है कि 36 पाई, 36 पाई और वर्ग मीटर, यानी कि जो है मीटर स्क्वायर, ठीक, वर्ग मीटर का मतलब मीटर स्क्वायर। तो वृत्त का क्षेत्रफल का होत है भैया? पाई are square, ठीक, बराबर यह हुई जे जो है 36 पाई और मीटर स्क्वायर, ठीक। तो यहाँ पे भैया का हुई जे? 36 पाई हुई जे, है ना, 36 पाई। अब देखो यह जो है पाई है, तो पाई से पाई तो कट जे और बचे का? Are square बराबर 36 मीटर स्क्वायर, ठीक, 36 मीटर स्क्वायर। तो आर के मान कितना आए जे यहाँ से? आर के मान आए जे रूट के अंदर 36 मीटर स्क्वायर, ठीक, मीटर स्क्वायर। तो ये आर के मान आए जे, जब 36 के रूट निकले तो 6 मीटर यहाँ के उत्तर आए, ठीक। तो त्रिज्या कितनी आई भैया? त्रिज्या आई हमार 36 मीटर, ठीक, 36 मीटर आई त्रिज्या। तो ई तरीके से यह सवाल लगे। और 2 नंबर के क्वेश्चन रहा, केवल क्वेश्चन बहुत आसान रहा और जो है अगर समझ में आए जे तो यह जो है कोई दिक्कत न हुए इमा। और इमा जो है का है, मतलब यह बड़े अच्छे ही, बड़े आसान तरीके से लगे और एका लगा सकत हो आप लोग, हैं। तो इस तरीके से जो है यह क्वेश्चन है, 2 नंबर के क्वेश्चन रहा है। बाकी जो है आप लोग और क्वेश्चन में प्रैक्टिस करो, हाँ, डेली जो है प्रैक्टिस करो और जितने प्रैक्टिस करिहो, जितने सवाल लगइहो, जितने समझ में आए, उतने आप लोगन का मैथ के पेपर आसान लगे, हैं। तो बस अपनी मेहनत, पढ़ाई के ऊपर फोकस करो और जो है मेहनत करत रहो। तो आज के वीडियो में बस इतना ही, बाकी मिलब हम अगले वीडियो में और तब तक आप लोग जो है यह जो तैयारी है वह करत रहो, हैं, और हमसे जुड़े रहो, हैं। सब्सक्राइब जरूर करो, घंटी के बटन जरूर दबा दियो ताकि वीडियो के नोटिफिकेशन आप लोगन का मिलत रहे। तो आप लोगन से विदा लेत है और मिलब अगले वीडियो में, और वीडियो का देखे के लिए आप लोगन का बहुत बहुत धन्यवाद।